का रे दखिनैया, हम सही सुने हैं, तोका देवर जी गए रहन चाट खवावे परसोइया, और तै हुआँ पायल पाए गिरा हुआ है? अरे हाँ जीजी, गए हैं ना, आवत रहे हैं गड़िया पर से, जब लौटनिया आवे लागे हैं ना जीजी, जानती है रोडवा पे ना ऐसे पड़ा रहन है। हम कही का वा चमकत है, दूरी से लप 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 चमकत रहन है। नवा है जीजी, एकदम नवा है। हाँ, तो चमकत रहन है, तो हमहू देखे तो हम कही लागत है नकली उकली कुछ आटे गिरा है, चमकत रहन तो रोक देहन गाड़ी हमरे रिंकी के पापा, कहन देखा जा पायल लागत है हो। तो हम गए तो देखे तो एकदम असली। हाँ जीजी, मोट के आए, अच्छा है पायलवा। चला तोका सब जने के देखाउब वही। तब तो बढ़िया है रे, तोका मिल गवा। अच्छा है, बनवाए ले। हाँ, तोड़वा के बनवाए ले। एक्के गोड़े के पाए कि दूनो गोड़े के? आ जीजी, का दूनो गोड़वा केहू गिराई ले? केहू बेचारे गिर गवा जीजी, लेवइया त ना रहे, लेकिन आजू बाजू में केहू देखातो ना रहन। हम न लेई तो केहू और ले लेत, ही बरे ले ले। बात तो सही अटे, अगर केहू मिल जाए तो दे दे, लेकिन अगर केहू मिलबे न करे तो काव करे ओका वहीं छोड़ के? केहू न केहू तो ले ले, ऐसी अच्छा ले ले, अगर इंसान मिल जाए बाद में पूछे उछे दे दे। हाँ जिज्जी, बतिया सही कहती है, जौन कहती है ना, जानत रहे के कह दे दे, नहीं तो वैसे रहत केहू न केहू ले ले। का करबू? चला उठा ले, चला घरे। तै तो ऐसे कहती है जैसे लागत है हियाँ पड़ा है, चला उठा ले, चला घरे। अरे तो उ तो कल ही मिल गवा। जीजी, हम ऐसन कहते, मिल जाए तो रख ले के चाही। हाँ। हाँ जीजी, वह देखा दतुला बहिनी आई हैं, देखा पता नहीं का करे आए हैं बहिन। भौजी, हे भौजी, भौजी हो। आई गई भौजी, भौजी करे। का बा हो दतुला बहिनी, का काम लाग गवा? अरे, ऐसन भूल जात हू, ऐसन भूल जात हू, ऐसन। याद है कि नहीं, छग्गन के मेहरारू देखे जाए का है, कहे रही, कहे रही, आए रही मिश्राइन, कहीं छग्गन के मेहरारू देखे खाती। ये तो ऐसे कहत हियाँ जैसे बियाह होई गया है। आ ई ना कहती दुलहिन देखे जाए का छग्गनवा के। हाँ भैया, चला। अरे भौजी, हमार कहे के मतलब हुआ है छग्गन के, चला दुलहिन देखे जाए का है। आ रही मिश्राइन कह के गए यहाँ, कहीं मोटका का और ललका का दखिना के ले ले, समझे होशियार यहाँ, देख ही हैं। अब आज पड़ोस के बात यह, चला देख आवा जाए। तू जाबू का बहिनी? तू जाबू तो इतना मनई कहाँ जइहैं? अरे भौजी, चिंता मत करा, हम ना जाबे, तुहिन तीनों जनी के बुलाए हैं, तुहिन तीनों जनी जा। अच्छा चला दतुला बहिनी, हम सबको आवत है। हमका का करे है जाए के, आ तुहिन तीन जनी कुल के ठेका लेहे रहत हो हमेशा। हाँ, जहाँ देखा तहाँ उड़ी रही है, हर जगह दुलहिन देखे जात है, पता ना का देख लेती। कुछ कहती है का दतुला बहिनी? नहीं भौजी, आवा, आवा। चल रे, देख ही आवा जाए, नहीं तो अपने सबके के आए। अब इतना आए रही मिश्राइन बोले, हाँ, ना जावा जाए तो कहिए का बोलते हैं, अउए ना अपनी। हाँ, चला, चला जाए। का रे दखिनैया, हम सड़िया बदल लई कि ये पहिने रही? आ जीजी बदल ल्या, अच्छी तो लागत है इहो, लेकिन बदल ले तू। हाँ, चला ठीक है, बदल लेते ही हम। का रे छगनवा सही घरे मा आई, आपे सबको कैसे कौनो और घरे मा आई है, केहू देखाते ना आया है और लियाई के आई गया हते। नाही चाची, सही बाटे कि जौन एक जने काका गए रहेन है हमरे का देखे, वही पिछवा हमका मिलेन है। हाँ, बताएन कि घर आई है आटे, केहू देखात को पता नहीं काहे ना बा, केहू बाटे? का रे छगनवा, तो ऐसे आई के अपने ससुरारी मान ले तय होई गवा, तो यही तय का बोलते न, ऐसे चिल्लात है, अच्छा लागत है रे? हम आए ही तो हम बुलाउब ना, ऐसे ना बोल बेटवा, बौरहा का ते। अरे हाँ चाची, हम तो भूलिन गए रहे कि हम आई ससुरारी। हाँ, बोले जिन ते, अब हम बोलत हई, हाँ। का हो, घर में केहू बाटे? देखा, तोरे घरे मेहमान आया, केहू बाटे? आए जीजी, केहू सुनतै नाय बा। ई कौन लड़की देखे आया, केहू अउतै नाय है। अरे होइहैं रे घरा में, कौनो काम वाम करत होइहैं। हाँ, तोहका पता नाहीं है का लड़की देखे आवत है, मनई तो बहुत तैयारी करे के पड़त है। होइहैं घर में, देखत नाहीं है कितना निक सजाए हैं बैठे खातिर। हाँ जीजी, सजाए तो बहुत निक है। आवा जा, आवा जा, आवा जा। नमस्ते, नमस्ते। अरे हम तो देखबे ना भे, कब आई रहे के? आवा जा, आवा जा, सबके बैठा जा। हम तो कब से आए ही बहिनी, बोलावत ही। हाँ, हम ही बड़की जिज्जी, ये ही दखिनहा और ये रही ललका, और ये आटे बेटौना भैया राजेश। हाँ, ये है राजेश, जेका देखे खातिर आए हैं। अच्छा, ये नहीं है राजेश? हाँ भैया, चला ठीक है, बैठत जा तू सबके, पानी वानी भी लेके आई। नाही बहिनी, पानी ओनी ना पियब, पहिले लड़की दिखावा, ओकरे बाद पानी ओनी पियब। हाँ, हमहू सबका लेट होता है, अब लड़की देख ली, ओकरे बाद पियब। का जीजी, पानी ओनी पिए के मिलते, तू तो और है। हाँ, का जनी का रोक देत हूँ। तै जहाँ जात है, वहीं तोहर डाले चपकत रहत है, शांत रहे। हाँ। बैठ जा भैया राजेश, राजेशवा, बैठ जा। अरे भैया छगनवा बैठ, काहे रुका हते? काहे, काय का इंतजार करत है? देखा बड़की चाची, छोटकी चाची के देखा, दखिनहा चाची का, छगन छगन कहे लागी। चाची इतना समझदार है, राजेश कहे लागी, और ये देखा छगन छगन कहत है। अरे तो तोहार छगनवे नाम है तो का बोलाई भैया? तै तो औरे बहुरावा, कब से हमेशा बचपन से छगन बोलाए अही, तो का बोलाई? छगन नहीं, राजेश बुलाओ, राजेश। ठीक है बहुरावे, अब छगन नहीं राजेश है बुलाओ। तो बहिनी, आपे बेटिवा उटिवा बुलावा तो देखी। हाँ, कब से इंतजार करवाबू, कब तक इंतजार करवाबू? हाँ, लेके आई थी, लेके आई थी। नीलू बेटा, नीलू बेटा, आ जाओ, तुम्हें लड़के वाले देखने आ गए हैं बेटा, आ जाओ। नमस्ते आंटी जी, मेरा नाम है नीलू, मैं ग्रेजुएट हूँ फ्रॉम इलाहाबाद यूनिवर्सिटी। का कहू बहिनी, कुछ तो समझ में अउबे ना भवा। का कहू? कुछ ना बहिनी, उ आपे पहचान बतावत रही, हमार बिटिया ना आपे पहचान बतावत रही। अरे बहुत पढ़ी लिखी है हमार बिटिया, हाँ 15वीं पढ़ी लिखी है। और आपका बेटवा कितना पढ़ा लिखा है? अरे हमार छगनवा, हमार छगनवा बाहर जाए के पढ़त रहन, मतलब, अरे वो राजेशवा, राजेशवा, हाँ, ई बाहर जाए के इहो पढ़त रहन है। फिर से बोली छगनवा, अब की बोली ना दखिनहा काकी तो सीखे न होए। तो कहाँ तक पढ़े है बेटवा छगन? अरे मेरा नाम छगन नहीं, राजेश है। 8वीं तक पढ़े ही, 8वीं तक। ई का बेटवा, तू तो 8वीं तक पढ़े है, लेकिन अगुआ जौन रहन, उ तो कहत रहन बहुत पढ़ा लिखा लड़का है। तू तो 8वीं पढ़े है बेटवा, और हमार बिटिया तो पूरा 15वीं पढ़े है, ई कैसे होए? अरे बहिनी डेरा जिन, इनके माई बाप के बहुत जायदाद है। हाँ, सही बतावत ही। हाँ, खेत बाड़ी जायदाद बहुत है। हाँ, ई बेटवा होलसेल के दुकान चलावत है, राशन पानी के। वो तो हमका पता है बहिनी कि राशन पानी के दुकान चलावत है होलसेल के, लेकिन बहिनी पढ़ाइयो तो होत कुछ। हमार बिटिया कहाँ 15वीं, कहाँ ये 8वीं पढ़े है, ई कैसे होए बहिनी? अच्छा मिस्टर राजेश, आप एक बात बताइए, आपने कहाँ से पढ़ाई की है? 8वीं तक ही पढ़ाई की है ना? मैं तो अपने गांव से ही पढ़ाई किया हूँ। मगर वो घूंघट वाली आंटी तो बोल रही थी आप बाहर जाके पढ़ाई करते थे, ऐसे कैसे हो सकता है? दखिनहा काकी तो औरे तनिक मुंह ना बंद कर सकत रही हैं। अब हम काव का बताई, काव जवाब देई? इतनी सुंदर लड़की है, देखा था, अपने महतरिया के नहीं है, लेकिन बहुत सुंदर है, महतरियो सुंदर है। अरे वो बाहर, मतलब स्कूल, घर के बाहर ही तो जाके पढ़ाई करते थे ना, आपने घर पे थोड़ी ना पढ़ाई की है। अरे आप तो बड़े बुद्धू निकले। मेरा ये कहने का मतलब नहीं है कि आप घर के बाहर पढ़ाई, मुझे लगा आप कहीं शहर से बाहर जाके पढ़ाई कर रहे थे। लेकिन चलो छोड़ो, खैर आपको तो पता भी नहीं है इतना कि क्या होता है बाहर जाके पढ़ाई करना। अरे नीलू जी, मैं तो बोल रहा हूँ कि मैंने पढ़ाई की है, बाहर जाके तो पढ़ाई की है ना। हाँ, तो घर के बाहर कौन नहीं जाता पढ़ाई करने? आप तो ऐसे बोल रहे हैं जैसे बाहर जाके अमेरिका लंदन में पढ़ाई करके आए हैं। तो क्या अमेरिका लंदन वालों से ही शादी करोगी क्या आप? हे जीजी, हे जीजी, छगनवा के रोका, देखा, ई तो लड़ाता है। हाँ रे दखिनैया, तो सही कहत है, ई तो छगनवा ऐसे लड़ाता है। अच्छा बहन जी, चलो फिर ठीक है, अगर आपको नहीं पसंद है तो कोई बात ही नहीं है, जाते हैं हम लोग। हे छगनवा, लड़ जिन रे, अबे दुई लड़की और देखे का है, चल देख लेवा जाए। हाँ, चला चाची। न्याय है। हाँ, देखत ना आया, जैसे आप सबका गंवार समझती हैं। हाँ, मउआ आठवाँ पढ़े यही। आठवीं में दो बार फेल रहे तो का बा? पढ़े तो वही आठवीं में। ये लो मम्मी, ये तो आठवीं में भी दो बार फेल था। अब क्या होगा इसका? अब नहीं करना है शादी वैसे भी मुझे इससे। चलो मम्मी, चलते हैं, आप लोग भी जा सकते हैं अभी। अच्छा हुआ मम्मी, आपने नाश्ता वगैरह नहीं लाया पहले, नहीं तो खा पी के बस चल देते। चला बिटिया, ऐसे ना बोला जाता है। चला भैया बहनी लोग, माफ कर दे जाए, जात जा तो सबके। हाँ, जाबे ना तो का तोहार सबके शकल देखबे, जात ही हम। हाँ, जीजी ना कुछ खवाई ना पियाई, बस ताना फालतुए मार दी। चल रे छगनवा, चली। फिर से चाची छगनवा छगनवा जिन कहा, तोहे छगनवा छगनवा से काहे से रिश्ता टूट गया हमारे। का रे, तै तो और है।